अरे रे रमवा, हमार बच्चा रोत रोत सोई गए। हमार भैया बनिया भा बाटे। मेरे भैया के बनियाइन फाट गए बा। कहिन भौजी की बनियाइन ला के दे दे मेरे भैया का। कहिन मेरे पैसे ही नाहीं बा। का करी? यही ताय पढ़ित लिखित हन कि कहूँ बन जाबे कुछु, अपने पैर पे खड़ी रह जाब तो अपने भैया कौनो दुख न दिए दियब हम। हम बहुत दुख सहे हैं, हमार भैया बहुत दुख सहत बाय। जब से हमार डिवोर्स भा बाय तब से हमार भौजी हमका और लुलुआए रहथिन, जानथिन कि अब कहूँ सहारा नाई ना। ला जल्दी जल्दी पढ़ लेई, नहीं तो अब हमार भैया जाग जाई या फिर भौजी आई जाई तो अब हमका ताने सुनइहैं अब। हाँ, वैसे नहीं पढ़ाई देती। यह देखा, यह देखा, हमरे नंद रानी के। ये भौजी हमार पढ़ाई बैठी हैं। इनसे कहन खबवा बनाई लियो, तहार भैया आवत होंगे खेते से, भूख लाग हुए। ये पढ़ाई बैठी हैं। अरे अब्बे तहार कितबिया उतबिया फाड़ के ना धई देब चुल्हवा में बरी जाए, तो तू नीक के पढ़ लियबू। ये गधारक महतारी होई गई हईन, किताबी पढ़त यहाँ अबहिन। अबहिन इनके पढ़े के उमर बा अबहिन। भौजी तो हरदम बरबरात रहत हू, हम आपन टहलिया करित तो हन। रोटिया सेक लिहन, सब्जियो बनई लिहन, सब्जी भितराए आयन, हम कहन हियाँ घामा आई गे बाटे। अब हाथ तिनकी भर होई जाए और बस तब पढ़त रहेन खाना वाना बनाई के, तू तो हमरे हरदम किताबिये पीछे पड़ी रहत हू। वाह, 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 वाह ननद रानी, वाह। बहुत तोहार जबान चलती बा यही सही तू। यही सही तोहार बहुत जबान चली बा, बहुत बढ़ी गया हो तू। काव करा, बैठ के खात यहाँ, दुंदुआत यहाँ। यही तोहार जबान बहुत चलत बा। आवे दे तोहरे भैया तब बताई थी, तब बताई थी तोहार। का बा दुलहिन, का बा तू हरदम बोलत रहत हू? का हमार बिटिया तोहका भारू भई बा? अबहीं हम जिंदी हन। आ कुछ दई नाई दियत यहाँ, कपड़ा लत्ता हमहीं दीत हन, जौन तू इनसे पाई थी। आई गई बुढ़ंचा, आई गई सूंघा सूंघा तू, आई? एकरे ताईं तोहका, तहार कनवा बहुत सुनात है। अब बस कौनो चीज बोले लागो, तो कहबू हमरा सुनात है नहीं ना। अब कैसे पेंसिल, पेंसिल पे हक बेटवा पतुआ का हुआ था कि बिटिया का हुआ था? अब लइके आयु तो पेंसिल, अब लिहू तू, अब लिहू, अब की पेंसिल जितना आए ना, उतना हमरे खाता में जाए। अब तुहे मिले ना, बताई दी थे। और नहीं तो ई घर छोड़ के जाओ, माई बेटो दोनों चली जाओ, जा, कहूँ बही बिलाई जाई दोनों जनी। काहे चली जाई, काहे चली जाई? तू कहूँ से लइके आए रही हू, हैं? जोखुक नानी हो, तू कहूँ से लइके आए रही हू? तहार बाप महतारी दे रहे घर दुआरवा, हैं? अरे हम हारी है न अपने बेटवा से, और नाही तो तहार ना बकर के बुलबुलिया नचाई दीतन। ये का जाने रहती जौन तू हमरे बिटिया का हरदम रात दिन धरे उठाए यहाँ। वही देखो, खाब आए बनउब, माजब धोउब, बहारब सैतब, कहूँ गोबर, कंडी, लकड़ी, कुल करत बा बेचारी। और जो दुई घड़ी पढ़े बैठ जात है, वही टहली के बीचे में, तो इनके आँख फूटे लागत हो का दियत है हरदम में। बहुत बढ़ गए बा तोहरे दुई जनी जबान, बहुत ज्यादा बढ़ गए बा। आवे दिया फलाने का, आवे दिया, उनसे हम बताई थी, या तो तुहिन दुई जनी रहबो, या तो हम ही रहबे। अब रही दोनों जनी, दोनों जनी रही गोड़ पसार पसार, ठीक है? अब हुए पुलिस थाना, जौन नहीं जौन हुए। अब बहुत तोहरे दुई जनी जबान बढ़ गई बाटे। काव करे बच्चा, बैठे लागी हू पढ़े कितबिया लइके। आय? आय, जब सोए वोए जाती दुपहरिया तिपहरिया तब आपन लइके बैठ जाती हू। ना, रातिन पढ़ लेवा करा। जानत हू जब तहार भौजाई कुकुरी बाय, और तहार भाईवो वही कहे चलत बाय। तहार दादा हइये नाई ना, तो बतावा कैसे काव चले काम, हैं? अबे थाना पुलिस करी, अबे बेइज्जती नहीं हुए। राम राम बताई थी अम्मा, हम तो कुछ कहबो नाई करन भौजी का। खाना वाना कुल बना के ऐसे बैठ गए ना अम्मा कितबिया लइके। भैया बल्कि रोवत रहा। और रोत रोत सोए गए के थोड़ी पढ़ ले। अम्मा जब टहलियो कइ ली थे, तबे नाई पढ़े देती है भौजी। का करी अम्मा, हम कहाँ जाई? का बताई बहिनी, कहन, अरे मारत पीटत मनसेधू त का भवा, कम से कम अपने कुरिया में परी रहत हो, केहू कहवारत नाहीं रहा हा, भौजाई ताने न मारत, केहू नैहर में केहू कुछ कहा ही न पावत, लेकिन तू आया यही रहत रह्यू, आखिर में दूसर मेहरारू ले आए, तुहें दई दीन तलाक। छोड़ दीन। अब हम मुकदमो तो नाहीं लड़ सकित, कहाँ से लाई, कितना पैसा लाउब हम? एक ठे बेटवा बाटे, आखिर बतावा हियाँ, अकेले के तो पुछवाइए ना, एक ठे बेटवा बाय, के तुहैं राखे, हैं? के तुहका लइके जाए? अब मान ले गौने के राही पठौबो करी, तो के यही लायक मिले आजकल दुनिया में? कुछ ना अम्मा, हमार करमो खराब बा। केहू के लगाए नहीं बा अम्मा। सबका लागत कि हमरे गलती बा अम्मा, जब मार मारत रहे, कि हम का बताई अम्मा। मर गई रहते रे, मान ला आंसू देखे पाते अम्मा, यही भाग भाग आवत रहे। पहले से वो दूसरे मेहरारू के चक्कर में फंसा है। कितने बार बताए हम तोरे सबसे। ये चाहते रहे, ये मारे हमका जब भी पावे तवने कौने न कौने बहाना पाए के हमका मारे, कमरा बंद कर के। हमार बूढ़ा रही, वो ऐसन करत रही, नंद रही, वो ऐसन करे, देवर रहा, वो मारे, केहू ऐसन नाई न हुए घर में कि जे हमका ना मारत रहा हुए। ठीक है अम्मा, हम आपन बंदोबस्त कर लेवे, कुछ दिन और रह दिए बस। अरे हमार पुतऊ, हमार बच्चा, हमका नाय भारू भयो। हम तो यह चाही थी कि सबही शांति से रहे। दो चार टहल ज्यादा कई लेवा करा, सुन लीन करा बच्चा, जानत हो नाय अपने हक में कुछ बाय। ठीक है अम्मा, चिंता ना करा तू। अच्छा चला, खबो ले आई, खाई लिया। नाही बच्चा, हमका नाही। अब तार भैया आवत होइहैं, निकार दिया उनका, अपने भौजी का खाना निकार दिया। खुश करे रहा, जने कुछ करे वो नहीं ना, नहीं तो जानत हो, एक हाथे के काकर तनो हाथे के बिया लगावत ही हुए। हाँ अम्मा, उनका दो जने के दाइन देबे, चला तू सथवा बैठ जा, तू निकार दिया खावा। हमरे बच्चा के करम वही खराब बाय। हे भगवान, सुन लेते कहूँ, केहू ऐसन मिल जाते दाता धर्मी, अपने बिटिया के पठाई देतन। ना रो हमार बच्चा, ना रो, आइ गेन, आइ गेन, आइ गेन मा पुतऊ।